श्री कृष्णा, राधे राधे। और एक नया प्रचलन आई बा कि लव मैरिज, लड़की लड़का बड़ा होइ जात हन, 18 साल के ऊपर लड़की होइ जात हन, तो अपने जिंदगी के फैसला ले सकत हिन। ई लेकिन अच्छी बात ना है, बहुत गलत बात हो। जितना अच्छा फैसला उनकर महतारी बाप उन्हें बिना लेही ना, उतना अच्छा फैसला वो खुद अपने बिना कभौ ना ले सकतीन। काहे के कि महतारी बाप कहत है ना कि जहाँ अगर लड़किन का आँस गिरत है ना, वहाँ महतारी बाप का खून गिरत है। इतना ज़्यादा वो अपने लड़किन से प्यार करत हैं। और ओसे ज़्यादा प्यार उ लड़का ना करे लड़की से, उ ना लड़की करे लड़का से। जौन इतना बड़ा कदम उठाए लेते हैं, अपने भविष्य बिना नाहीं सोचते ना, हमार भविष्य कहाँ जाए। जब समय आए तब सोचिहीं, जब लड़का बच्चा होइ जाए ना, तब उनके समझ में आए कि जब उनका लड़का उनकर साथे गलत करे, तब उनके समझ में ई चीज़ आए कि हम बहुत गलत किहे रहे, हमें ऐसा नाहीं करे चाहत रहे, तब कुछ न बचे वहाँ समय, सब कुछ खतम होइ चुका रहे। तो ई बदे अगर कौनो गलत काम करे ना, तो अपने महतारी बाप को बीता हुआ कल जरूर याद करे चाहे, कौने स्थिति में महतारी बाप हमें पाले रहन और कैसे यहाँ तक हम आज पहुँचा है, हमें इतना बड़ा केहन, हम आज कितना सक्षम है, सोचे समझे के हमरे अंदर क्षमता बा। तो एक बार ओनहु बिना सोचे चाहे, तब कौनो कदम उठावे चाहे।